तू अपने औकात में रहो बड़का, समझियो? हमका ज्यादा अंगुरी ना देखाओ छोटका, कैसे बहाओ तू हमार। जाई, बहुत तेज साग खाए के मन कहत बा, नाहीं तो छोटका हमरे पहुँचिहैं तो सबसे पहले भुनुंग डरिहैं। और कितना दिन से हम रखाए हैं, बहुत तेज मनो कहत बा हमार खाए का। जाए ना, हमरे छोटका तो दलिद्दरिन हइये हैं, उनके कोनो भरोसो ना रहत है ना। अबहीं आई तो ना न छोटका, आहे ना। हम खोटब तो एको फुनगी छोड़ब ना, छोटका मोटका ताई। सगरो कमवा तो खतम होइ गवा, लेकिन साग बहुत जोर से खाए के मन कहत है। चली जाई देखी खाए ली, नहीं तो जौन हमरे यहाँ एक दलिद्दरिन यहाँ है बड़का, वो एक चली जइहैं तो एको फुनगी ना छोड़िहैं। तई चली जाई। अरे बड़का तो बहुत महादरिद्रिन बाटी, अगर वे पहुँच गए होइहैं तो एको फुनगी ना छोड़िहैं। जाई देखी तो कम से कम। अरे बहुत जोर से सगवा भय बा, हमरे छोटका आऊ ना बाटी कहूँ, खोंट ले जल्दी जल्दी। अरे राम हो। अरे यार मोरी रमवा, बड़का पहिले न पहुँच गई। बताओ ये सगरो एको फुनगी छोड़िहैं ओड़िहैं ना, बताओ सगरो खोट लेइहैं। कहो छोटका, तुहें हमरे सामने में खोंटे के बा, पूरा खेतवा परा बा, खोंटतू ना जहाँ मन वो तो करे। सगरो खोट लेती हो। अरे तो हम तुहसे पहिले आए हैं। हाँ, तो हमसे पहिले तो ज्यादा खोट के धरे हो। तो हम तोहरे आगे ना आगे बैठे, तू हमरे आगे आई है बैठे। हले तू खोंट ले, हम जाती आनी हो रही। सगरो खोट के धइली पहिले। हम इधर खोंटब, तू खोंटा अपन वही बारी। का छोटका, मनबू ना का तू? का करी, तू तो पहिले खोट के धइलू सगरो, तो हम ना खोटे। तो हमरे सामने में काहे बैठत है, पूरा खेतवा पड़ा बा, बैठ तू ना जहाँ मन कहे। हमरो जहाँ मन के हमहू बैठब। सगरो खोट के धइली यहाँ, कब के आई हुई है, बताओ। तू हमें देखी हू? हाँ, तो देखे ना, पहिले से तू बैठी रही हुई है। तू ले खोंटा, हम ना खोंटब उधर। हमें इतना बड़ा खेत बा, हमें बहुत खोंटे के जगह बा। आज इन सब खोट के धइली, सबको देखाए ना पड़तिया फुनगी उनगी। एक बात बता दी छोटका, हमरे सामने तो बैठू ना। काहे ना बैठी? तार खेत है? तो तू का हमें हुआँ से देखत रहू घरा से कि जाती हैं खोटे ला, हम हो जाए हलोर लाई? तो तू बैठी रही हुए, मतलब खोटे यहाँ पहिले से। इतने खोटे है, देख लिया। का भरोसा तोरे झूठी के, कहीं ले जा कतरी उतरे में धइ दे हो तो कैसे तोरे बात पे भरोसा कैली हम? तोहरी खानी हम चोरा चोरा सब ना धइ लेते। नहीं, तू धइ लेती। हमें हुआँ से देखत रही हुई है कि जात हैं खोटे, तो आए के पीछे पीछे पिछुआ के पहुँच गई। हम तुहें रोकत ना है कि तू खोटा ना, मगर हमरे सामने ना, हमरे आगे ना आए के खोटा बस। मनबो ना छोटका का तू? माना तो तुहू ना खोट दिया सगरो, सब खोट लेबू तो हम का खाबे? मारे इतना जोर मन का। तू हमरे सामनवा काहे खोटत यहाँ? काहे? तुहू तो इतना बड़ा खेत पड़ा है, कहूँ बैठ जाओ, हम जहाँ खोटी रहूँ तो तू पीछे पीछे आवती हो हमरे। तो का करे घरा से आए, तुहें आन दिन ना मिला रहा खोटे का? तो वही तो हमहू तुमसे पूछी, हमार आज मन कही तो तोहरो आज मन कही दीस, बताओ। पहले मुड़क पल्ला संभार लेते तो खोटे वाली बनती हूँ। अरे तू हमरे पल्ला के ना देखो। संस्कारी पतुआ बना थी। तू आपन संस्कार दिखाओ। हमरे तो संस्कार हइये बा, हमरे मुड़े पर से पल्ला उतरा को। हाँ, तो हमहू संस्कारी बाटे। अब गिर जात तो काऊ करे? आदत नहीं ना तोरे जैसे संभाले के। धीरे तो धीरे पूरा खेतवा पड़ा बा, कहूँ खोटतू ना का, हमरे सामने में तुम्हें खोटे के बनत है? हम जहाँ रहे वही तो खोटब, तू जहाँ बाटे वहीं बैठ जाते हो तो हम का करी? तू छोटका हमरे सामने ना खोटा, बस जहाँ मन करे तहाँ खोटा। हम तो खोटब, हमें जहाँ दिखाए वहीं खोटब। हमरे सामने ना खोटा छोटका, हम बताए देते हैं। हम तो खोटब। अपने औकात में रहत, जब हमरे खेत तोरे खेत से बोल चाल नाय बा। तू हमार औकात दिखेबी? तार इतनी बड़ी औकात होई गई? तू अपने औकात में रहो बड़का, समझियो? हमका ज्यादा अंगुरी ना देखाओ छोटका, जो छोट हा वो छोटे के नहीं रहा। काहे? नहीं तो हम तोहार कमाई खाई थी का? नहीं तो हम तोहार कमाई खात ही। नहीं, तू हमारो कमाई नहीं खाती, हमहू तोहार कमाई नहीं खाते। तो कि तोहार मनसेधू लाइके दे जात बा हमें? तोहरो मनसेधू हमें ना लाइके देत बा, हमार मनसेधू कमाई के देत बा, ठीक है? हाँ, उ तो देखात बा, कितना कमाई के देत बा। तब का? हमरे मनसेधू परदेस में बा, ओहे कमाई खात बाटू। तोहार मनसेधू कै दिन हमके खवावे ग रहा, बताओ? अरे हम देखे ही बहुत, मगर हमार तोहरे खाने आदत ना बा कि चली ओकरी, हमार ओस नियत ना बा। उ तो देखाई न पड़त या तोहार नियत कितनी नीक है। हमार नियत नीक रही। लड़ो ना, बस खोटे दियो हमें। तुमसे पहले, बहुत जोर से। अरे सुनो छोटका, तुमसे पहले हम आए हैं खोटे। हमका देखी तो चली आई दौड़ के, बतावत हैं कि यही कहा थिन कि देवरान जेठान मा कबो पटरी ना बैठते, इतनी जलनखोर बाटी। तू तो कम जलन नाहीं करतू, तू चली जाओ खेतवा से। हम काहे चली जाई? तो हम काहे जाई? हम जब पहले आए तो काहे जाई? हमहू ना जाबे। और हमसे ज्यादा जबान ना लड़ाऊ छोटका, बताई गई। काहे ना लड़ाई? छोट यहाँ तो छोटे के नाही रहा, जौन मोट के बाटू, हाथी अस के। तू खा, तू मोटाओ। हाथी अस दिया ले है, उठ नहीं पावती जहाँ बैठ जात ही। अरे तो तुहू खा, तुहू मोटा, तोरे तो एको रद्दा न चढ़त, अटते न हुए, काउ करबू? हमें तोहरे के नहीं मोटाए के नहीं बा, धान एक बोरस के जहाँ धई दे, उसे न पावे। अरे अटबे न करे तो काउ खाऊ बताओ, हम इतना खाई पी के मोटा नहीं, हमारे मर्द खवाए खवाए हमें तो नहीं मोटुआए है तो नजर लगावती है, बताओ। अपने कटवे न करे, हमें आई नजर लगावे। अरे देखा था हमरे जैसा अटत ना बा, तबे पीछे पीछे पिछुआ ली हूँ। तू तो पीछे पीछे आई हो हमरे। कि तो तू ही खोटा छोटका, कि तो हम ही खोटब। तू जाओ, हम खोट लिए। तू ही जाए के परे आज खेते से। नहीं, हम ना जाबे। कैसे खाबो? तुहू हमार छोड़ के बहाए हो, खाए तो तुहू के ना दिया भाई, हम चाहे कुछ भी हो जाए। देखी कैसे बहाऊ तू हमार? काहे नहीं, तू हमार कैसे बहाऊ? तू कैसे बहाए हो? तू हमार कैसे बहाए? नहीं, तू कैसे बहाए बताओ? तू कैसे बहाए बताओ? तू कैसे बहाए हो? तू हमार कैसे बहाए तू? तोहार कौन औकात है? तोहार कौन औकात है बताओ? जब हम पहले खेते में आए तो का करे आए हो? तो हमार कैसे छोड़ के बहायू? तो हम पहले बड़ी हिम्मत है? जब हम पहले खेतवा में आए तो का करे आऊ है? हमार मर्जी, हमार खाए के मन के हम चली आए। तो जौने दिन हम आवत रहे तुम्हें आजे आवे के रहा है? हमारो तो आजे मन कहत रहा है। अपने आप का नहीं देखती, चली आई हमार सागो गिरा दिन, हम कैसे खाई? हमार इतना जोर से मन कहत है तो खोट के दियो हमें। तू हमार ना फेंक्यू? तो पहले तो तू ही ना हमार फेंक्यू है ना। तो हमार अधिकार बा तोहर फेंके का, तू छोट ही है। हाँ तो तू बड़ी हो तो तारो इतना अधिकार नहीं ना। ये तना हो, जा खेते से निकल जा, हम खोट लाऊ साग तमाऊ। कैसे जाई? हम ना जाबे, हमहू खोटब, ना जाबे। कैसे ना जाबू? ना जाबे, खोटब। धन दौलत तो देहे ना बा तोहार बाप। नहीं, तोहार बाप बहुत देहे बा का? बाप महतारी पे ना जायो, जैसे तू हियाँ लड़त हो ना चो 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 चो, वैसे अपने घरऊ लड़त रही हो अपने माई बाप से। नहीं क्या तोरे जो माई बाप अलगी चूल्ही भाऊ है, अलगी चूल्ही भाई है तो का करे आधा ज्यादा धैली हमार धना उठाए के। हम तोहार नाय रखे रहन, हमार महतारी बाप जोन दे रहे वही रखे रहन बस। अरे वो तो जाने दाई तार बाप। हमार जैसे सामान आ उठाए के अपने रख लियो तो कहती हो कैसे नहीं वैसे आए, लालच के मारे। का देखो हमें? देखे नहीं फिर, धरत रहे चुप्पे चुप्पे, हम देखे नहीं। बहुत तोरा लड़क शौकिया। हाँ, काव कइ लेबू बड़का? नहीं, तू काव कइ लेबू? तुमसे कमजोर ना है ना, ठीक है, हमहू तू हमसे छोट के नाटी भरे के मोट के बाटू, चाहब तो मसल देबै। अच्छा, दिखाओ मसल के, कैसे मसल देबू तू? कैसे ना मसल देब, चला। कैसे, औकात में चला। चलो। हमें पता है ना समझी। चल, बतावा, इनके छाती जुड़ाए गे। आई रही चना के साग खोटे। ले, तू खोट ले, हम जात ही। खोटा दो। का जनी कहाँ से देखत रहा थी? ले तू अघाय के खोट ले, हम जात ही। खोट ले तब आयु। तोहरे पेट भर जाए। मोट के बाटू हतना जब तक खोटबू ना तो पेट कैसे भरे? का हो छोटका? हे, हे, सुनता हो, हे छोटका, हे। अब काहे भागी आऊ? हमें नहीं खोटे के, जाओ खोटो तू। हे, सुना तो जा। छाती जुड़ाई जाए, खाई के। जब हम खेते से निकरिए, देखा छोटका मोटका के, अब इनके छाती जुड़ाए गए, हम गए तो गई, और जैसे चली आए तैसे चली आई, है ना हो? रहबो तो वो है, देवरान जेठान के कभो बैठी ही।